देखो ललका, ई हमार गाँव है, आस पास अपने देखबू ना, सब जगह तुम्हें हरियाली हरियाली नजर आई। कितना खूबसूरत नजारा है। बस थोड़ी देर में ना हम घर पे भी पहुंच जाब अपने। ललका हो, बम्बई में तो अपने लोग चाहे जैसे रहिए वगैरह, लेकिन ई हमार गाँव है। यहाँ पे ना धर्म और रीति रिवाज का मंत्र हर घर में है, और यहाँ पे प्राण जाए पर वचन न जाए, ऐसन सबके ऊ है। तो ओम्हा मिसी ना हमार महतारी और हमार परिवार भी ऐसे बाटे, बहुत ही धर्म और रीति रिवाज के मानता बाटे हमार महतारी खासकर। बहुत मानत ही हमार महतारी यहाँ के रीति रिवाज और धर्म के, बहुत लालन पालन करत ही। क्या बात कर रहे हो जी, मुझे तो कुछ समझ में नहीं आ रहा है। देखो ललका, हम तुम्हें बतावे चाहित है कि हमार महतारी बहुत धार्मिक ही। जौन भी हमरे धर्म में बतावा गया ना, वो बहुत अच्छे से निभावत ही और बहुत अच्छे से करत ही। तो बहुत वो धार्मिक है। हम अपने शादी के बारे में बताएन कि ऐसे ऐसे हम शादी किए हैं, लेकिन वो मानत ना रही, गुस्सा में रही। लेकिन हम बोलेन कि बहुत संस्कारी पतोह ही, बहुत अच्छे से रही, जैसे कहबू वैसे रहिहैं। तो हम यह चाहित कि हमार महतारी जैसे कहिहैं वैसे तू रहू। Don't worry जानू, तुम टेंशन मत लो, मैं बहुत अच्छे से माँ जी को संभालूंगी और कोई भी शिकायत का मौका नहीं दूंगी। तोहरे मुँह से ऐसन बात सुन के ना बहुत अच्छा लाग। हमार महतारी जौने रास्ते पे चलइहैं, वही रास्ते पे चलियो, और ऐसे रहबू ना तो हमहू बहुत खुश रहब, तुमहू खुश रहबू, ठीक? सब कुछ रास्ते में ही बता दोगे कि कुछ बाकी रखोगे? चलो ना, अभी घर पे चलते हैं, घर पे आराम से बैठ के बात करेंगे ना। हाँ, हाँ, चलो ललका, वैसे भी अम्मा का फोन करके बताए है कि हमरे सब आवत है, अम्मा इंतजार करत होइहैं। हे अम्मा। अबे बिटिया, आरती थाली ले आए सजाई के। हाँ अम्मा, आरती थाली तो हम ले आए सजाई के, लेकिन अम्मा इतना काहे टेंशन में बैठी हो, का बात है? अरे बिटिया, अब का बताई, मारे टेंशन के हमार कपार पिरात बाटे। यह सोचत हई कि भैया तहर बियाह कइ लिहइन अपने मन के, का जनी पतोह कैसन लइके आवत हईन, हमरे मन के कुछ करी धरी कि नाई करी, हैं? मने हमरे धर्म में रही कि नाई रही, अलगे रही। हमरे तो कुछ सोच सोच के बहुत टेंशन होत बाटे बहिनी। अम्मा हो, काहे टेंशन लियत बाटिउ? एक बार भैया गलती कई दिहिन, तेकरे मतलब ई थोड़ी ना कि हमन के बारे में कुछ सोचले नाई होइहैं। जानत हिन ना भैया कि हमार महतारी कितना धार्मिक हईन, तो यही हिसाब से शादी किए होइहैं। अम्मा टेंशन ना लियो, भौजी ठीक होइहैं, नीक होइहैं। हाँ, कौनो अपने लोग के धर्म भ्रष्ट नाई होई, टेंशन ना लियो अम्मा। ये मुंह में घी शक्कर बिटिया, जैसे बोलत ही वैसे ही निकला है। अम्मा, बहिनी। भैया, आई गए भौजी के लइके? हाँ, हाँ, बहिनी, आई गए। भैया, भौजी आई गई। ले पकड़ आरती की थाली और उतार आरती उरती, अम्मा आओ। सुनो जी, ये काली माई कौन है? हाँ, जो आरती का थाली लेके खड़ी है। अरे राम, अब तोरे बिटिया का नाम रखत बाटी, काली माई कहत बा, काली माई। अभी न एको मिनट आए ना आए, ना आए। अरे ललका, ई हमार बहिन हुए, बहिन, तहार ननद रानी हुए। हाँ, और इनका नाम गुठला है, गुठला, काली माई नाई। अच्छा, ये हमारी ननद हैं। आप कितने गोरे हैं और आपकी बहन कितनी काली है। भैया, ई भौजी का कहत ही? मने हम काली है तो तहार बहिन ना हो सकतेन का? अरे बहिनिया, भौजी का बात के मन पे ना लियो, भौजी ऐसे ही बहुत मजाकिया आई, तो मजाक करत ही तुसे। अम्मा, काहे बैठी है ऐसे? आओ ना, आरती उरती उतार हमन के, देख तो पतोहिया लेके आई गए। अम्मा, देखो तहार पतोह कितनी संस्कारी है, बम्बई में रहत रही ना तो जींस, टी शर्ट और सूट पहिनत रही, और यहाँ पे देखो आए ही तो साड़ी पहिने ही, साड़ी। है ना संस्कारी ना अम्मा? उते उते देखाई है बेटा, आपन संस्कार के कितना उनके अंदर संस्कार है। साड़ी खाली पहिन लेवे से ना संस्कार नाहीं पता चलत है। सुनो हे पतोहा, तू जौने जगह से आवत हू ना, वहाँ के खान पियन और रहन सहन सब अलग है, तो तुहें उ कुल भुलवाए के हमरे रस्ते पे चले के पड़ी। जैसे यहाँ के रहन सहन और खान पियन है ना, वही हिसाब से तुहें चले के पड़ी, जैसे हम कहब वैसे। पतोहा हो, 2 दिन बाद नवरातन चालू होए वाला है। नवरातन के एक हफ्ता पहिले से ही लहसुन प्याज के प्रयोग हमरे घर में नाई होत है, तो जब भी तू खाना बनायू, बिना लहसुन प्याज के खाना बनायू। और दूसरी बात, बिना नहाए धोए न पूजा घर में जाए का है और न रसोई घर में जाए का है। नहाए धोए के अच्छे से पूजा पाठ कई के फिर रसोई में जाए के नाश्ता पानी खाना बनायू, ठीक है पतोहा? और तीसरी बात, जौन बहुत ज्यादा जरूरी बाटे, अगर तू मांस मच्छी खात होयू तो भुलाई जायू। हमरे घर में शुद्ध शाकाहारी बनत है तो उहे बनी और उहे खाए के पड़ी तुहें। ये मोटी सास मेरी जीने की हर चीज मुझसे छीन रही है। मैं ऐसा कुछ भी नहीं करूंगी, जो मेरी मर्जी करेगा मैं वो करूंगी, वो खाऊंगी, वो पीऊंगी, और जब भी मेरा मन करेगा नहाऊंगी, नहीं नहाऊंगी, मैं इनके कहने पे बिल्कुल नहीं चलूंगी। जैसा मेरा मन करेगा मैं वैसे ही रहूंगी। का हुआ पतोहिया, कौने सोच में डूब गयू? कुछ नहीं माँ जी, मैं कुछ नहीं सोच रही हूँ। आप जैसा बोल रही हैं ना, मैं वैसे ही सब करूँगी। ठीक है, तब चलो आरती उरती उतार दी, चलो अंदर बैठो, आपन चाय नाश्ता कर। चली देखी पतोहा का करत ही। कैसन बास आवत बाटे ई दादा, जैसे उल्टी होइ जाई। मम्मी जी, ये बास नहीं है, ये खुशबू है, खुशबू। हाँ, एक बार अच्छे से इसका सुगंध लीजिए, कितना अच्छा खुशबू आ रहा है। ई कुल का हुआ दुलहिन? ई सुबेरे सुबेरे तू एतना कुल खाना, ई कैसन का बनाए बाटी? हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत बाटे। ई का खुशबू कहलिन? ई खुशबू नाहीं, ई तो जैसे नरक गन्हात है कौनो चीज। ई का हुआ दुलहिन कुल बनाए हउ? हाँ, ई कैसन तू अपन भेष-भूषा बनाए बाटू? ई का पहिने हउ? तुहें कल्हिये बोले हन ना कि जहाँ से आए बाटू वहाँ का भेष-भूषा भुलाए जाओ, जैसे यहाँ सब रहत है वैसे रहे के बा। तुहें साड़ी पहिने का साड़ी, ई कुल नाहीं, जींस टी शर्ट यहाँ नाहीं चली। माँ जी, 5 मीटर का साड़ी लपेट के कौन खाना बनाता है? मैं तो नहीं बना पाती हूँ, इसके लिए मैं यही पहनी हूँ। मुझे इसी में कंफर्टेबल रहता है, तो मैं तो यही पहनूंगी। एतना गन्हात बा ना कि मारे दम घुटत बा दम, न जानी का बनावत बाटी। ऐसन का बनावत है रे गोरहरकी, जो गन्हात बाटे, हैं? एतना बास आवत बाटे ई बनावते ही, त खाए कैसे जाई? हैं, बोल का होई कुल? माँ जी, ये चिकन है, चिकन। चिकन का सब वैरायटी अलग अलग बनाई हूँ। एक बार टेस्ट करोगी ना, तो सब खाना भूल जाओगी, रोज यही मांगोगी खाने के लिए। का कहू भौजी, चिकन बनाए हो? हाँ ननद रानी, चिकन बनाई हूँ। ई चिकन उकिन का होत है रे बिटिया? ई का बनाए बाटी जौन एतना गन्हात बा? अरे अम्मा, ई मुर्गा बनाए ही, मुर्गा भौजी। अरे माँ जी, ये माँ जी को क्या हो गया? ये ऐसे क्यों गिर गई? हाँ? अम्मा, ए अम्मा, अम्मा उठ ना अम्मा, अम्मा उठ, अखिया खोल अम्मा, का भे तोका? हाँ, अरे बाप रे, बस जैसे हमरे उल्टी होइ जाई, हलहलाई का। अरे बाप रे, अरे नालायक, ई का बनाइ दिहू तू हमरे रसोई में? राम, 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 हमार तो पूरा ही धर्म ही भ्रष्ट कइ दिहिस। ए गोरहरका, अबहिन तुहे तनिये समझाएन है ना, लेकिन तू मानियो नाहीं, हमार पूरा धर्म भ्रष्ट कइ दिहू। राम, ए राम, ए राम, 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 राम। सॉरी मम्मी जी। अरे राम, हे हमार भगवानवा, बिहान से नवरातन हुआ, आ जौन बवाल ई हमरे रसोई में किहे बाटी, अब एका तो हमें शुद्धि करावे का पड़ी, शुद्धि। उठ ला बिटिया, ई रसोई अब शुद्ध करे का पड़ी हमें, शुद्धिकरण करावे का पड़ी, शुद्धिकरण। हाँ, हाँ। तू गोरहरको, ई जौन कुल बवाल बनाए हू ना, एका कुल उठाए के बाहरे फेंको। हमरे घर में ई कुल नाहीं चलत है। तुहें कलिहे कहना ना, एक हफ्ता पहिले से हमरे घर में लहसुन प्याज का प्रयोग नाहीं होत है, और तू ई कुल बनाए भी दिहू, हमार तो पूरा धर्म ही भ्रष्ट कइ दिहू दादा तू। एका फेंको जल्दी से, जल्दी से उठाए के कुल फेंका, हम शुद्धिकरण कराई अपने रसोई का। ठीक है मम्मी जी। चल बिटिया, गंगा जल लेके आवा जाए, पूरा घर में छिड़की, चल। हाँ अम्मा चल। कलकत्ता वाली काली मैया की जय, जय हो शेरा वाली वैष्णो वाली मैया की जय, जय हो पाटन के पटेशनी वाली माता रानी की जय, जय माता दी। गुठला बिटिया, आओ आगे आरती लियो, आओ। जय माता दी, जय हो शेरा वाली मैया की। जय माता दी। ए दुलहिन, तुहू ले लियो आरती, आओ। जय माता दी। ए बेटवा, तोर मेहरिया साड़ी वाड़ी काहे नाहीं पहिनत ही? मने आज तो कम से कम साड़ी पहिन लिया रहा मन्ने, नवरातन का पहिला दिन हुआ। जब से आई ही तब से उहे जींस टी शर्ट पहिनत बाटी। बेटवा समझाइ लियो, ई बम्बई नाहीं हुआ, गाँव हुआ गाँव, तो गाँव के तरीके से रहे। हाँ, साड़ी लुग्गा पहिने, साड़ी। ललका, सुनत हो अम्मा काव कहत ही? साड़ी पहिन लो, साड़ी। मैं साड़ी वाड़ी लेके नहीं आई हूँ माँ जी, मैं साड़ी नहीं पहन सकती हूँ, मुझे इसी में कंफर्टेबल रहता है तो मैं यही पहनूंगी। दुलहिन, साड़ी नाहीं लेके आई हूँ तो यहाँ साड़ी मिली, हम खरीद के ले आए। और पहिने नाहीं आवत है ना तो हम सिखाई देब, सिखाए। हाँ, लेकिन तुम्हें यहाँ साड़ी ही पहिने के पड़ी। बेटवा, बजारे से जाए के अपने मेहरी खट्टी साड़ी ले आओ, दो चार ठो खरीद के, जाओ। क्या मम्मी जी गंवारों के जैसा बात करती हैं? जींस टी शर्ट कपड़ा नहीं होता है क्या? मैं साड़ी नहीं पहनूंगी। जब देखो तब साड़ी पहनो, साड़ी पहनो। नहीं पहनूंगी मैं साड़ी। अरे ललका, गुस्सा ना करो, जौनी के यहाँ हो तौनी साड़ी पहनो। अम्मा सही कहत बाटी, जाइत है बाजारे से ले आइत है साड़ी दो चार ठो, और जौनी खरीद तौनी पहनो। जाइए, जाइए, लेके आइए साड़ी। मैं तो पहनूंगी नहीं, तुमको मैं भले पहना के पूरे घर में नचा दूंगी। जा। ओहो, गुस्सा होइ गई हमार ललका। अब चलिए इन्हें मनाई, कुछ गिफ्ट उफ्ट दे का। बाप रे बाप, जींस टी शर्ट पहिनी है, साड़ी नाई पहिनी है। हमार बेटवा जबरदस्ती करी तो ओका पहिनाए पूरे घर में नचइहैं। ई मिया तो हमार पतोहा हमें मिली है, देखा भगवान। हम जाइत है कॉलेज, अब दुपहरे का आई जाब। ठीक है बिटिया, जाओ, हम फरहरे हररी बनवाए रहा दुपहरे तक, तब आयु आपन खाए पियो। 9 दिन के हयू ना कि चढ़ता उतरता हयू? प्रियम अम्मा, हर सलिए तो 9 दिन के रहित है, तै हसाइल काहे चढ़ता उतरता रहबे? 9 दिन के है, 9 दिन के अम्मा। ठीक है बिटिया, तब जा लौट के आओ, तब आलू उलू के फरहरी कुल बनवाए रहा तोहरे भौजी से कहि के। ठीक है अम्मा। बोलाए दी पतोहा के, समझाए दी का बने का बाटे, नहीं दादा वो कुल बिगाड़ दिया अब्बे। पतोहिया, ए पतोहिया। क्या हुआ मम्मी जी? एक तो इतनी लंबी बाटी कि मुड़िया उठाए के हमें बतुआए पड़त है ऐसे। देखो पतोहा, आज नवरात्रि का पहिला दिन हुआ, और हम नाई चाहित है कि हमरे रसोई में तू कोनो गड़बड़ करो। हम 9 दिन भूखी है, हमार बेटवा, हमार बिटिया, खाली तुहें छोड़ के हमरे घर में सब भूखा बाटे। दुलहिन, रसोई घर में आलू के सब्जी, सिंघाड़े के पूड़ी और इहे कुल बनी। कहियो साबूदाना का वड़ा, कहियो साबूदाना के खिचड़ी, कहियो सिंघाड़े के आटा के पूड़ी, सब्जी, इहे कुल बनी और कुछ ना बनी वनी। आ तुहें जौन खाए के रही, आपन सब्जी रोटी या दाल चावल, शुद्ध शाकाहारी खाना बनी, बिना लहसुन प्याज के। सुन लो कान खोल के दुलहिन। ठीक है माँ जी, जैसा आप बोल रही हैं वैसा ही करूँगी। अगर इस बार कौनो गड़बड़ भय ना दुलहिन, त हमसे बुरा केहू होई नहीं। अउते तो हमार धर्म भ्रष्ट कई दिए रही, हम नाई चाहित हमार नवरातन भी भ्रष्ट हुए। अगर कौनो गड़बड़ भय, गलती किहू, तो जान लिहू फिर। नहीं माँ जी, आप टेंशन मत लीजिए, मैं कोई गड़बड़ नहीं करूँगी। जैसा आप बोल रही हैं वैसा ही करूँगी। हाँ तो ठीक है दुलहिन, जाओ आलू का सब्जी और सिंघाड़े का आटे का पूड़ी जाओ बनाई लो, जाओ। ठीक है मम्मी जी। बड़ी आई मोटी कहीं की, मुझे बताने और सिखाने लायक। मैं तो वही बनाऊंगी जो मेरा मन करेगा। हाँ मोटी सास, हम काहे मानी तहार बात, बिल्कुल नहीं मानब। हाँ, हमें तो नाई कुछ गलत लागत है कि हम कुछ गलत करीत है। हमार तो जौन जीव करी हम उहे बनाइब, उहे खाब। हमार व्रत थोड़ी ना है जौन व्रत के हिसाब से चलब। जौन तोह लोग के खाए करी वही खाए, और जौन हमार मन करी हम तो उहे बनाइब खाब। सिर्फ आलू का सब्जी कौन खाता है? एक काम करती हूँ, उसमें प्याज भी डाल देती हूँ दो तीन। हाँ, आलू और प्याज का सब्जी बना देती हूँ। और अपने लिए मैं क्या बनाऊँ जो खाने में टेस्ट भी लगे और मेरा पेट भर जाए? एक काम करती हूँ, ब्रेड आमलेट अपने लिए बना देती हूँ। हाँ, ऐसा ही करूँगी। लेके चलती हूँ आलू और प्याज, ये सबके लिए बना दूंगी और अपने लिए ब्रेड आमलेट बना लूंगी। अरे हे पतोहिया, ई लहसुन प्याज तो नाई सब्जिया में डाले है, कैसन एकर स्वादवा आवत बाटे? हाँ माँ जी, लहसुन और प्याज भी पड़ा है आलू के सब्जी में। आलू का सब्जी खाली थोड़ी ना अच्छा लगता है, इसलिए मैंने प्याज भी डाल दिया और लहसुन का पेस्ट भी डाल दिया। भाभी, ई का खाथू अपना? ई तो जैसे लागत बा आमलेट। कहूँ ई आमलेट तो नहीं हुआ भाभी? हाँ, ये ब्रेड आमलेट है, खाओगी क्या? एक बार टेस्ट करो, बहुत अच्छा है। तुम्हारे वो सिंगाड़े के पूड़ी से और वो सब्जी से बहुत ही टेस्टी है। एक बाइट खा के देखो। सत्यानाश हुआ तहार गोरहर का भतार काटा, मारी हमें बेधरम कई दिहु, नवरातन में हमें लहसुन प्याज खवाई दिहु। अरे बाप रे बाप, हे भोले बाबा, हे गौरा मैया, हे माता रानी जगदम्बा भवानी, माफ किहु हमें, हमें माफ किहु मैया। तोर हिम्मत कैसे भरा गोरहर की, भतार काटा नहीं कर, हमें लहसुन प्याज खवावे के नवरातन में, हैं? तोका सुबह में हम बोले न कि 9 दिन का भूखी है, ऐसे ऐसे खाना बनायु, लहसुन प्याज हमरे एक हफ्ता पहले नवरातन में नाई खा जाता है, अते हमें नवरातन में लहसुन प्याज खवाई दिहे। हमें खवाए तो खवाऊ दिहे और हमरे ही रसोई घर में ते आमलेट बनाए। कैसे, कैसे तोर हिम्मत भई बोली? जब से आई तब से तोका कहत ही कि हमरे घर में ई कुल नाई चलत है, ई कुल नाई बनत है, लेकिन जानबूझ के ही हमें चिढ़ावत बाटी, जानबूझ के। माँ जी, मैंने थोड़ी ना व्रत रखा है कि मैं ये नहीं खाऊं, वो नहीं खाऊं। मैं तो आमलेट खा सकती हूँ ना, तो मुझे खाने दीजिए ना। आप लोग को क्यों प्रॉब्लम हो रहा है? चुप! अंग्रेज के औलाद, चपर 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 बोले जाती हूँ। तोहरे भेजा में कुछ जात है कि नहीं? इतना तुम्हें समझाए जात है, बोल जात है, तोहरे समझ में नहीं आवत है। हे बेटा, तहार मेहरारू हमार बहुत खून पिया थी, समझाए लो उन्हें अपने तरीके से, नहीं तो अगर हम समझावे पे उतरी आए ना तो ठीक नहीं खाए का, जान लिहो। बहुत खून पिया थी तहार मेहरारू हमार। ललका, तू तो कहत रही जैसे तोहार अम्मा कहिहैं वैसे हम रहब, लेकिन ई कुल का हुआ, ई कुल का करत हू? जब से आए हो तब से हमार अम्मा तुम्हें सिखौते ही, समझौते ही कि ऐसे करो, वैसे करो, ये मत करो, वो मत करो, ये नहीं खाना है, वो नहीं पीना है, लेकिन तुम्हें कुछ समझ में नहीं आवत है। देखो, अगर तुम्हें हमरे साथे रहे के बाटे, ई घर में रहे के हमरे साथे, तो जैसे मम्मी कहिहैं वैसे तुम्हें करे के पड़ी। सॉरी, का जनी का ई अंग्रेज का औलाद सौरी भौरी कहाथी, जूता पे जूता मारे जाथी, गलती पे गलती करे जाथी, आ सौरी भौरी कह के चली जाथी। वाह, कितना मजा आ गया चिकन लॉलीपॉप खा के। ऐसे रोज मिले खाने को तो क्या बात है। अरे दुल्हनिया, ई काव खात है ते? माँ जी, लीजिए, आप भी खाइए, बहुत ही टेस्टी चिकन लॉलीपॉप है, एक बार खाइए तो। हे माँ, माता जी, भाभी, कसम किरिया खा लिए हो का हमन का परेशान करे खातिर, हैं? तुहें इतना समझाए जात है, तोहरे भेजा में कुछ काहे नहीं जात है, हैं? उसकुर उसकुर ढीला है का तोहार, दिमाग नहीं है का तोहरे? फिर कुछ किही गड़बड़। बाप रे बाप, हम बहुत बड़ा गलती किहन, इन्हें गाँव में लेके आई का। हाँ। अरे, अब क्या कर दिया मैंने ऐसा जो तुम इतना भड़क रही हो? माँ जी तो हमेशा भड़कती रहती हैं, अभी तुम भी भड़क रही हो। लॉलीपॉप ही तो खा रही हूँ, जहर थोड़ी ना खा रही हूँ, तुम लोग को खिला रही हूँ। बेटवा, एकर लागत बा सही में उसकुर उसकुर ढीला है, बहुत ज्यादा ही ढीला बाटे, कसावे के पड़ी, कसावे के। हाँ, अरे छोट बच्चा भी रहत है ना, ओका एक दू दाई समझाई दो तो समझ जात है, लेकिन एकरे भेजा नाई बाटे, तो कहाँ से ई समझी? बेटवा हो, 10 दिन इन्हें बहुत झेलन, अब हमरे शक्ति नाई बाटे इन्हें झेले के। जहाँ से लेके आए हो, वहीं लेके चला जाओ, जाओ ले जाओ इन्हें। निकल जा, निकल जा हमरे बेटवा के जिंदगी से और हमरे घर से भी निकल जा, हमेशा हमेशा के लिए निकल। चुप, चुप, मोटी भैंसी कहीं की, कितना बोलती है। नहीं बोल रही हूँ तो इसका मतलब ये नहीं कि कुछ भी बोलती जाएगी। तू कौन होती है मुझे इनके जिंदगी से निकालने वाली? हाँ, शादी की हुई इनसे शादी, समझी मोटी? मैं कहीं जाने वाली नहीं हूँ मोटी, सुन ले मेरी बात, मैं कहीं नहीं जाऊंगी, ना ये घर से और ना इनके जिंदगी से। समझी कि नहीं कि समझाऊं तुझे तेरे तरीके से? जब से आई हूँ तब से देख रही हूँ, ये नहीं करो, वो नहीं करो, ये नहीं खाओ, वो नहीं पियो। अरे तू मेरा जीना हराम कर दी है, जीना हराम। मेरा मुंह, मैं कुछ भी खाऊं, तुमको क्या प्रॉब्लम है मोटी? हाँ, तुझे क्या प्रॉब्लम है? बड़ी आई भैंस की पूंछ मुझे समझाने वाली। अरे मैं मॉडल हूँ मॉडल, अच्छे घराने से हूँ, खाते पीते घर से हूँ। रोकती रहती है, टोकती रहती है हमेशा, ये नहीं पहनो, वो नहीं पहनो, ये नहीं खाओ, वो नहीं खाओ। मेरी मर्जी, मैं जैसे करूंगी, जैसे खाऊंगी, जैसे मन तैसे रहूंगी, कुछ नहीं कोई मेरा बिगाड़ सकता है, समझी मोटी भैंस कहीं की? हाँ, तुमने मुझे थप्पड़ मारा? हाँ, मुझे थप्पड़ मारा? अबहीं तो खाली थप्पड़े मारे ही, और ज्यादा बदतमीजी करबू ना हमरे महतारी से, तो तुम्हें धक्के मार के घर से भी निकाल देब, समझियो? तुम्हें यहाँ पे आवे से पहले हम अच्छे से समझा रहे ना कि धर्म रीति रिवाज हमार महतारी बहुत माना थी, लेकिन तोहरे भेजा में ना जात ना कोनो चीज। अपने मन के पहिनब, अपने मन के खाब, मन बढ़ई करत हुआ है। तुमसे वही बोले रहे ना कि साड़ी दू चार ठो ले लू, गाँव होय, हमरे महतारी का अच्छा लागी अगर साड़ी लुगा पहिनबू तो, लेकिन नाई, जींस टी शर्ट पहिनत हू ना, हमार महतारी ऊ करती नाई बोली ना, खाली बस दू चार दिन टोहा टोकी, तू बोली कि नाई, हमें यही कंफर्टेबल बा, हमार महतारी मान गई, लेकिन हमरे घर में नॉनवेज नाई बनत है। एक दाई तुम्हें कितना दाई बताई है, लेकिन तुम्हें समझ में नाई आवत है ना। तुम ऐसे कैसे बोल सकते हो? तुम मुझे बहुत प्यार करते हो ना, तुम अपनी माँ को क्यों नहीं बोल रहे हो? मुझे क्यों बोल रहे हो, बोलो? प्यार करी था, तेकर मतलब ई नाई कि तहार गलती हम नजरअंदाज कर दी। तू गलत करा, तू गलत, यही नाते तुम्हें बोली था। अगर तू अपन गलती नाई सुधरबू ना, तो ई घर से नाई, हम अपनी जिंदगी से भी निकाल देब, समझियो? हम अपने महतारी और बहन के खिलाफ कुछ भी सुने नाई चाहित है। चल बिटिया यहाँ से। हे अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी। रे कुठला बिटिया, ई तार भौजैया हमार पतोहिए हुए ना? हाँ अम्मा, ई तो भाभी हुए भाभी। अम्मा हो, देखत हू भाभी साड़ी आज पहिने ही, कितनी सुंदर लागत बाटी साड़ी में। और नहाए धोए के पूजा पाठ करत ही, इतना दिन होइ गए रहा उन्हें आए, कभो मंदिर में आई के पूजा उजा नाई करत रही। आज नहाए धोए के साड़ी पहिन के पूजा पाठ करत ही, कितना नीक लागत बा उन्हें देख के ना अम्मा। हाँ, हाँ बिटिया, हमें तो विश्वासे नाई होत बाटे कि ई हमार पतोहिया हुए, पूजा करत बाटी और साड़ी वाड़ी पहिन के दादा। मैया जय श्यामा गौरी, तुमको निश दिन सेवक, तुमको निश दिन सेवक, हर ब्रह्मा शिव री। ओम जय अम्बे गौरी। आज ही अपने अपने पतोहे के रूप देख के हम तो खुश होइ गएन, खुश। माता रानी ऐसे ही हमरे पतोहे के सद्बुद्धि दिए और हमार पतोह हमेशा ऐसे ही रहे, ऐसे। हाँ अम्मा, कितनी सुंदर और कितनी संस्कारी लागत ही ना अम्मा। आज भाभी कितनी नीक लागत ही, केहू के नजर ना लागे हमरे भाभी के। सही कहू बिटिया। चलो बिटिया चलो, आज कन्या खियावे के दिन बाटे, चलो तैयारी करा जाए। जय हो माता रानी, जौन भी हम आज तक गलती किए ही हमें माफ किहो। हम ऐसन कुछ करी जैसे हमार सास, हमार परिवार सब खुश रहे। हम जौन भी गलती किए हैं क्षमा करो माता रानी, अब से हम कौनो गलती नहीं करबे। अरे बिटिया, तनी हमरे चिमोटी काट, कहूँ हम सपना पतो नहीं देखत हई, ई हमार पतोहिए कुल करत ही कि केहू और हुआ है? अरे अम्मा, भाभी हुआ भाभी, विश्वास नहीं हुआ तब बात ना, बोलाई का भाभी से बतुआई लो तनी भर। दुलहिनिया, गोड़ रखी था माँ जी। खुश रहा, खुश रहा दुलहिन, सौभाग्यवती भव। माँ जी, हाथ जोड़ के माफी मांगती हूँ आपसे, बहुत परेशान किया आप लोग को, लेकिन मैं आप लोग को वचन देती हूँ, आइंदा ऐसा कोई गलती नहीं करूंगी, ऐसा कुछ भी नहीं करूंगी जिससे आप लोग को परेशानी हो, दिक्कत हो। माँ जी, मुझे माफ कर दो, मुझे अपने गलती का एहसास हो गया है माँ जी, मुझे माफ कर दीजिए। दुलहिन हो, माफ तो तुहें हम सुबह में कइ दिहन, तुहें देखते, तुहें संस्कारी बहू के रूप में देख के ना हमार सारा गुस्सा एकदम पिघल गया, पिघल। हाँ, तुहें देखते हम तुहें माफ कइ दिए रहन। हाँ भाभी, अम्मा के तो विश्वासे नहीं होत रहा कि ई कुल आप करत हो। हाँ, सुबेरे उठ के नहाए धोए के पूजा पाठ, ओकरे बाद पूरा खाना पानी बनाए के भोग लगाए के फिर कन्या खियाए के, ये कुल तो मम्मी चाहत रही कि ऐसे हमें पतोह चाही। आज तू ई कुल कइ के ना अम्मा के नजर में बढ़ी गई, बढ़। हाँ दुलहिन, ऐसा हाथ जोड़ के खड़ी ना रहो, हम तुम्हें माफ कइ दिहन। और हाँ हमार पतोहा रानी, जब तू हमरे लिए अपने आप के बदल दिहू तो हम काहे ना तोहरे लिए बदल जाई। दुलहिन हो, हमरे लिए तू अपने आप के बदल दिहू तो हमार भी फर्ज बनत है कि तोहरे लिए कुछ करी। तुहें नॉनवेज मुर्गा मछरी खाए में बहुत अच्छा लागत है, तू खात हिउ ना, तो दुलहिन घर में नाई, लेकिन तू बहरे जाए के खाए पी लिहू। आ जौन तहार मन कहे तौन तू पहिने ओढ़ो, तुहरे पहिने ओढ़े में हम कौनो रोक छेक नाई लगाइब, लेकिन कायदे से रहो दुलहिन, कायदे से, संस्कारी पतोह बन के, और कौनो चीज का रोक छेक हम नाई लगाइब। मेरी प्यारी सासू माँ, आप कितनी अच्छी हैं। मैं आपको समझ ही नहीं पा रही थी कि आप इतनी अच्छी हैं, लेकिन अब मुझे समझ में आ गया कि आप बहुत, बहुत, बहुत ही अच्छी हैं मेरी सासू माँ। हाँ, हमार पतोहा, अब हमहू समझ में आइ गए कि तू बहुत भोली है। अब ऐसे ही एक दूसरे के समझ के लेके चला जाई। हाँ, तबे ही घर गिरस्ती बसात है। ऐसे नाई कि एक आदमी के ही हुकुम चले, दोनों तरफ से जब पटरी खात है ना, तबे ही घर दुनिया संसार चलत है। तो अपने दोनों जनी ना अपन घर परिवार चलावे के लिए एक दूसरे का समझे का पड़ी। कुछ तुहें हमरे लिए समझे के पड़ी, कुछ हमें तोहरे लिए समझे का पड़ी। सही कह रही हैं माँ जी, समझना बहुत जरूरी है, तभी ये गाड़ी ना ट्रेन के पटरी पे सीधा ही चलेगी, नहीं तो अगर खसक गई तो अच्छा नहीं है। अरे हमार पतोहिया कितनी समझदार बाटी, ऐसे रहो, जुग जुग जियो, सदा सुहागन रहो, मांग कोख से भरी रहो। माता रानी तोहरे ऊपर हमेशा से आशीर्वाद बनाए रहें। भैया बहनी लोग, ये हमारी वीडियो आप सबका कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो में कौन सा पार्ट आपका अच्छा लगा, जरूर बताओ। और ये वीडियो से कौनो भैया बहनी का ठेस पहुंची हो तो तहे दिल से माफी चाहित है। और देखत रहो बार बार लगातार रूबी अवधी कार्टून चैनल। तब तक के लिए चलित है, कल फिर मिलबा एक नई वीडियो में, एक नई कहानी में। नमस्कार।